कितने बेचे? 50,000। अरे। 1.5 लाख की गाड़ी, साहब, ना बेचा है। बहुत बढ़िया, दोस्त। ये कितने का मोबाइल, कितने का है? 30,000। 20,000 के। और 30,000? 20,000 अपने मलवा में लगाया, हाँ। और 10,000 शॉपिंग कराया। सारे कुल मिला के अपने का बताए? कस रहे? दुल्हनिया? हाँ बाबू। अरे, कुछ चाय वाय बनावा? अबे ना, बैठा रहा, चुप मार कोई। अरे दादा, दादा, लाई आओ तन दवाई सवाई खाए जो, देखा इतना दुपहरिया होइ गई बाटे। अबे ना बनी बा। ना बनी बा? नहीं। अरे दादा, ठीक है, फिर जब बन जाए बताए, हम बैठा है यहाँ। ठीक बा। अच्छा, जा, जा बनाए खाई ले जाए। हमहू एक बिया सूटी खाई ले। हाँ, आराम करी तनी से। हाँ, अब सही बात है। अब तनी चटई ना आराम करब भैया, तब जाए कुछ होए। अरे दादा, दादा। का बताए? केहू देखाता ही ना बियाह। हाँ, इतना दिन होइ के कबो ऐसे कुछ ना भवा रहन। हाँ, यह कल से तबीयत हमार खराब भई बा, पूछा जिन। का बताए भैया? आओ दादा। क्या हो? चटना। का रे चटना? ते कहाँ रे? वो लंटू भैया लगे आ रहे, थोड़ा काम रहा। अच्छा, अच्छा, का करे? अरे यार, दोस्त है ना, वो लंटू भैया लगे। अच्छा, अच्छा। कहाँ बाटेन? अरे हाँ भाई, करा दुकनिया का वही और कहाँ बाटेन? अच्छा, होती है। हाँ, हाँ। और एक ही काम रहा बाबू तब। का? ये गड़िया दे देता अपन। गाड़ी क्या? हाँ। अरे भैया, एकर मालिक सालिक हम नाई है, लंटू है। अरे भाई, लंटू होते दे देते ना, कल हम बात करे लंटू से। हाँ। कहा मैं, अगर हम ना रहा, मेरे बाबू जा चाबी मांग लाए। अच्छा, अच्छा। तो जा फिर वो टांगा बाटे, जा ले ला अंदरवा से। बा चाबी? हाँ, जा। ठीक बा, ले ले। जा। सारे देश भर लुहंडा सार पाले बाटे। हाँ, जेहन न तेहन आ चाबी मांग के ले चला जाए गाड़ी। दादा, दादा, का बताई? दादा, दादा। बाबू मिल गई बा। मिल गई है? हाँ, जाता ही। जा, जा, आराम से आया, कहूँ देखा लड़ाई भड़ा है जी। ठीक बा, ठीक बा। हाँ, हाँ। और तेल डलवा लिया, कंजूसी जिन करे। चला, एक पौवा डलवा देब ना। एक पौवा ना, कम से कम 1 लीटर डलवाया। चला, ठीक बा। हाँ, अबे हमका जाए बरना बीरपुर, आराम से। हाँ, जा सारे, जे नहीं यार, अब तेहन एक गाड़ी लेके चला जाए, गाड़ी दे दे, दादा, दादा। का कि गाड़ी सारे खरीद लिए, ये सार गुंडाई करे रहत है। चली, हम भाई दूसर काम करी, अब उनावत ना ये है। सबसे चली देखी घर में का कुछ बना कि नहीं बना बा। अरे, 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 अरे। अरे, अरे। अरे यार, कहाँ गए यार दुकान भाई? बड़का बाबू पता न कहाँ गायब हो जाते हैं, रहते नहीं गए ना। हाँ, कहाँ गए यार? यार, लंटू बाबू कहाँ गए? कहाँ गया हो? नहीं। का लंटू? तो बे, तो सा गाड़ी ले कहाँ जाता मार? अभी यार दोस्त मेरी गाड़ी में लेके जाई पाई अब। मतलब यारी दोस्ती करे तो गाड़ी ले तू घूमबे? अरे यार, यारी दोस्ती में सब हो जात रहत है। किसी मांगे? बाबू से। हाँ, ए, ना बाबू, वो दे थे। जा, कौन जाता का? हाँ, ये दोस्त आवत है ना। जा, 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 जा सारे, गाड़ी मांगत रहे मेरे से। अरे ना, जाए पाए। यार, दोस्ती यारी बनाए से यही है, सारे लफड़ाई है। हाँ, दोस्ती यारी ना बने तो सही बा। आन गाड़ी मांग के ले चले, बिहान जूता मांग के ले गए रहे ने। तारे के एक आध दिन से जो कपड़ो सपड़ो मांग के ले गए। ये बिस्कुटवा यार, तू यार, कहाँ तर बाबू? शर्मात है, बोलत नाहीं है। बतावा तो। भूख लगी यार, अब घरे खानो पर बिस्कुट खाए काम चलाई। बस हाँ ना, आ गया। कहो। का हो लंटू भैया? अबे तो गया ना ही तू। हाँ, बिस्कुट ले आ रे यार, भूख लगी रे, खाए आए रहे। आज तोहरे बिना ऐसा चीज ले आई ना, देखते मन खुश हो जाएगा। का ले हो? दिखाई? दिखा। या। ये का? मोबाइल। ये का बना? अरे, तोहरे एक हफ्ता बाद बर्थडे आए ना, तो सोचे बहिने से दे दे। इतना गरीब तो इतने खुद ही है, बते सा के कहाँ से पैसे पाई गए? अरे, रहा दे दे। रहा दे दे, ला, एक हफ्ता बाद तोहार बर्थडे है, हमके दे दी बहिनी से। ला। हाँ, बोल, बोल तो तुम्हें जिगरी यार है बे, तुम्हें जिगरी यार है, हाँ, नहीं तो बस, हाँ। बढ़िया ना? हाँ, बोल। कसम से यार, दोस्त हो तोहरे जैसे हो, ना तो जिंदगी में सारे खोबे न करे। और सारे का? कह के। बहुत बहुत। चल, आज तोका पार्टी हम दे, चल, ठीक है। चल, अंटू भैया। हाँ। लो, बिस्कुट खा। अरे, छोड़ा पहले मोबाइल। हमार जिगरी यार, जैसे हमारा दोस्त है, एक बार बेचारा गरीब है, पैसा जुगाड़ करके लिया दिए से हमका, गिफ्ट हमका जो है बर्थडे पे, गैलेक्सी F23 5G। Mobile लेने हैं? हमका लिया दे हमारे बर्थडे पे। बतावा तो, दोस्त हो ऐसे नहीं। हाँ, हाँ। हाँ, गड़िया कहाँ बा? गड़ी, ए, गड़ी कहाँ बा? गड़ी घर खड़ी करे। गड़ी खड़ी करे? हाँ। गाड़ी खड़ी करे। खड़ी किया है? ये गड़िया इन्हें हाथे बेचत है, मालूम बा तोका? अरे? हाँ? ए, इधर सुना भाई। अरे, गाड़ी का के? ना यकीन हमसे पूछा भाई। गुजरल शायद ना, गाड़ी का के? हाँ, पहले पूछा। ना यकीन हो, हम वीडियो बनाए। दिखाई का? हाँ। एक एक बेचत है ना, वीडियो बना दे। देख ले। अरे, कौन है ई कलुआ सार? दे दे बेच रे। एनाकोंडा के। अच्छा। अरे, सारे एनाकोंडा ते आई, बर बुताई साहब दिल्ली से आई के, यार। वो लगी इलाहाबाद बेचे। इलाहाबाद लेगा? तारीफ करते हैं, हमार दोस्त है, मोबाइल की बड़ा कसम। खाते हैं, बर्थडे मनावत हैं, मोबाइल पाई है। हाँ? वाह भाई, वाह। अरे, अरे, छोड़ दे। कितने बेचे? 50,000। अरे। 1.5 लाख की गाड़ी, बहुत बढ़िया, दोस्त है, ये कितने का मोबाइल, कितने का है? 20,000। 20,000 के। और 30,000? 20,000 अपने मलवा को दवाए, हाँ। और 10,000 शॉपिंग कराए। सारे कुल मिला के अपने कर रहा है। हाँ। ए भाई, छोड़ दे। सारे तो हमार बाबू तो ही का कही रे? हाँ? जा समझ ले ने। का समझ ले? अब तो हमार बाप हमका मार डाले। उ जौन बुढ़वा सठियान मनई बाटे, एक तो सार गेहूं चाउर बेच के हमका खरीदे से, रोज रोज से खरीदवाए, अब दूसरा मोबाइल बेच के मारे चक्कर में। बाबू मालूम बा? अरे उनका मार भाई, भाई, लगा दी फांसी हमका। बाबू ने तो बताओ तो। अरे, देख, ऐसा तो, अच्छा फिर, ऐसा दोस्त ना हो सारे कुकुर, कुत्ता सारे जैसे, हाँ? लौंडिया के चक्कर में साहब मार गाड़ी बेच दे साहब 1,50,000 में। बतावा, आजकल ऐसे जो दोस्त पड़न भैया, गड़िया दे। ना, हम अच्छा, अरे इतना नहीं भाई, हम समझे, यही है, देखउबो करी, अरे, अब कसम 20,000 मिला बाटे। वही हाल बताउबो साहब, गुना बाटे, यार। बतावा ठीक है। बता, ऐसे सब दोस्त नहीं रखे, जिंदगी में दोस्त कबो ना बनावे, ना दोस्त, ना गर्लफ्रेंड। सारे का कितना सारे होते हैं। अपने मलबा चक्कर में फंसा के ले, बाहर गाड़ी के दे, तो कोई मोबाइल दे के 30,000 में ले लिया। हाँ? का भैया, बाबू का मुँह देखउबा? हम घर जाबे न करबे, अब जैसे हम नानी खिया अपने। अब तो नानी के रहबे। नानी खिया जाब, वहीं रहबे का हफ्ता। हाँ। बाबू से कहे, बाबू गाड़ी हेराई गई, बस। हाँ। अरे ना जानता बाबू, मल दवाई वाई, मल हाथ अब तू हमारे बाबू का मोबाइल दिखाया वीडियो, हाँ। तो हम लतिया चप्पले चप्पले। हाँ, तो हम कुछ ना देबे, हम बताई दे भाई। जा, जा, हटा, हटा। अच्छा, बिस्कुट, बिस्कुट खा ले, खिने। कुल ले लिए। हउआ रे, कुकुर हो गया है। बस यार, कुकुर हो गया, हउआ। कुल बिस्कुट वाला सार। जय मिला सार, हमारी जिंदगी सब नाशे करे बरे मिला है। अरे नहीं तो, अब भाई, दोस्ती यारी माफ करो भाई, दोस्ती यारी ना बनाओ। ऐसे शान दोस्त है, घर दुआर हमारे बेचवाई हैं। जाते अपने नानी खिया।